हे सुनत हा? हाँ। हमका लिया चला हमरे सहेली के हिये। फोन कइके बात कर लेना, का चलबू उनके हिये तो? देखा, हमार जब से शादी भई बाटे ने, हम उनसे मिली नाई बाटी। उनके घरे हम चल के सरप्राइज दे चाहत ही। तोहरे सहेली त नाई है, तोहर हाल चाल लेके अब हम। देखा, उनहु के बियाह शादी होइ गे बाटे, अपने घरे परिवारे में न व्यस्त होइहैं, तब कैसे अइहीं? इतना व्यस्त नहीं, कभो फोन अब लगा के तोहर हाल चाल ना लेहे बाटी नहीं। समय न पावत रही होइहैं फोन करे के, तू चलत हा कि नाई? हम तो चलते ही बाटे है, अपने सहेली के चलता, कुछ लेहे चला। चला, वहीं बाजारी में न खरीद लेबे। ठीक है, चला। चला। और सखी ठीक अहू? बैठे। अरे सखी। बैठे, बैठे। और कैसे अहू, भले बाटू? हाँ सखी, ठीक है। अरे सखी, किस बहुत उदास होइके बोलत हो, कौनो बात है क्या? काउ बताई सखी, हमरे पति बहुत बीमार हैं। अरे तो सखी, बीमार हैं तोहरे पति, काहे के इलाज नाई करावत हो? जितना पैसा रहा इनके कुल सुई दवाई में खर्चे होइ गया, अब कैसे इलाज कराई? हमरे लगे तू कम से कम फोन कइके हमसे बताए सकत रहू है। पढ़ाई करे के बाद तहरो शादी होइ गया, हमरो शादी होइ गया, हम सोचे तू भुलाइ गई होबू, तबे हम फोन नाई लगाए हैं। अरे सखी, हम कैसे तोहका भुलाइ जाब? बचपने से साथे पढ़त हू, तोहका हम भुलाइ जाबे? तुहूँ त कभौ नाई फोन करू हमरे लगे। शादी के बाद जनबे करत हू, कितना जिम्मेवारी बढ़ जात है, यही के मारा हमहू फोन ओन नाई कइ पाए। सखी, तू बहुत बढ़िया किहू जौन चली आऊ मिले खातिर हमसे। एक काम करा, इनका पैसा दइ दे, जितना चाहिए इनके पनसेधू के इलाज करावे खातिर ना, उतना दइ दे। ठीक बाटे, हम दे देते हैं इनका। हाँ, ठीक है। सखी, रहे दे एक पैसा, हम कहाँ से लौटाई पाऊ? तोहका पैसा लौटावे के जरूरत नाई बाटे, हम जितना देत ही अपने मनसेधू के लइके इलाज कराई दे। सखी, हम सोचे साथे पढ़े रहू है, हमें भुलाइ गई होबू, लेकिन तू आज हमार मदद करत हू। एहमन मदद करे के कौन बात बाटे? हमार तहार न सहेली के रिश्ता है, एका निभावे के हमार फर्ज बनत है। न हमरे घरे वाले हमार साथ देहन है, न हमरे रिश्तेदारी वाले हमार साथ देहन, लेकिन तू हमार सहेली होइके हमार साथ इतना देत हो। अरे सखी, हमार मनसेधू अच्छा खासा पैसा कमात हन, इतना मदद त कइन सकी थी हम तहार। सखी, हम तहार ई एहसान कभौ नाय भुलाए सकित। ले पकड़े, दे दे। ला सखी, तोहका और पैसा के जरूरत पड़े इलाज करावे खातिर ना, फोन कइके बताऊ, तोहका और पैसा दइ देबे। सखी, आज हमरे घरे रुकत जा, भियान जाऊ। नाही सखी, हम सभे रुक न पउबे। ला तोहरे खातिर न कुछ सामान लइके आए रहे, धइ ले। हमसे जात ही, घरे न बहुत जरूरी काम है।